टूटा तो बड़ा आइडिया है रे ललकी। अरे घरही मा मंदिर बनइबा। अरे ई दूध दुहे वाले बाल्टी से तोहरे लोग जल चढ़ा। आओ भौजी, अरे सही, तनिक भर थकवा दूर भाग। हम और केतने का कहूँ, मने दादा, एक आध लाख लगाई देब का खिलौना। अरे हाई वाला फिरिंगिया बड़ा सुंदर लागत है मनई। गोरही जलेबिया छनाय पिया मेलावा में। नीक है जलेबिया, कुरकुरो है, रसो है। ए, टूटा तो बड़ा आइडिया है रे ललकी दखिनहिया के। देखत है साध के सुपलवे में तोड़ के गिरावत ही। अरे घरही मा मंदिर बनइबा, बाहर शिवा पूजै ना जइबा। अरे ललकी तनिक तहु पकड़ सुपलवा ता। चल दखिनहिया गिराव फिन। ए, अजी जी, आधा से ज्यादा पतवा कटा है। सवनवा का पतवा नीक होता, ताजा ताजा निकरत है। ए सैतिया पकड़ झलरियान है, छेदा छेद भा है। हेर, हेर, नीक नीक हेरे, एकदम बढ़िया पाता जौन छेद ना रहे। हाँ, और जौन कटा होई ओका ना तूरियो। ए, कहाँ चला जाई परछे जीजी असो? अब हक कहाँ जावा जाई असो, गौवा के मंदिलवा पर चलाओ। हाँ जीजी सही कहू, यही परछी वरछी लियो तो संझक मेला करे चला जाई नहीं। तब और का, कुल जगह ही के होता है, भगवान कहू चार मेर होता है। जौन गौवा में है, वह मंदिलवा में है दूर है। अजी जी कांटा गड़ गड़ जात है अब। आराम आराम से, आराम आराम से तूर, जल्दिया ना ज्यादा। आ एक टुआ कौरो गौती बजौती जिज्जी, हम हेरी थे नीक से, पतवा बढ़िया से अरक परत है ना, कहत कटल औ नाई चाही छेदहावत हा तो का करी? हाँ, हाँ, हेरो आराम से। ए जिज्जी, गाय दो एक टुआ, वही गनवे के बहाना कम से कम हेर हेर तोरी तो दखिनहिया, नहीं उतरी आई अब्बा। अच्छा गाय थे तहूँ गाओ सथवा। केवड़िया खोला ही ए भोला, केवड़िया खोला ही ए भोला, खड़ी बाटी तुहरे दुआरिया, केवड़िया खोला ही ए भोला। या ललकी है, है, का दखिनहिया एक ताकत है सुनी। हाँ जीजी, का? यह कही था, आओ चली ना, झट से पूजा पाठ का कुल सामान धई के थरिया मा, और तीनों जौन बल्टिया ना है, छोटवा का जौन दूधवा दुह जात है, तीनों बल्टिया नीक के माज ले, हैं? और दखिनहिया बेलो पतो तुरते ही कुल सामानवा इकट्ठा कई के, आओ चली बूढ़ा उढ़ा से नंदिया नंदियन से पहले परछियावा जा रिया है, बड़ा फल मिली। कहती कि जे सबसे पहले पूजा करत है, तेका ज्यादा फल मिलत है। हे जीजी, अरे दतुला बहिनी बड़े भिनहवा उठ के लोटा सोटा हेरत रही, तब जल्दी करो जब यस बात है। अब रहे दो जीजी, होई गए। हथवा पकड़ छलनी आई गए कुल, हाँ। अच्छा रहे दे भाग्या उतरिया, सही छलनी होई गए होई तोर हथवा। अब जा वही रहिया मा गौधुर के पेड़वा नाई है, अब हमू ललकी लपक लपक नीचे से तूर ले बाय, चार ठो और काम है। तब जीजी काहे नाई कहू कि गौधुर के पेड़वा नजदीक बड़ी अरिप चढ़े न तने दूरे है, नाई ता। हाँ, हाँ, वैसे या कूद के संभाल के। बड़ी फारवर्ड हिया कुल मनई जीजी। चुप रहो, ढेर ना बड़ाई करे, ना ते तो चढ़ाए रहनो का। तब चलो जीजी, तूरो गौधुर के पेड़ में से थोरे का और। आवा हे दखिनहिया, एक ठो जरूरी बात बताई तहूँ का। कवन बात है जीजी? अरे यह बात हुआ कि नंदियन से और ससुइयन से जल्दी चल पूज आवा जाए, पुण्य मिली रिया है। कहती कि जे सबसे पहले लोटा का जल चढ़ावत है, तेका ढेर फल मिलत है। हाँ, यो तीनों बल्टिया लेके चला जाई, एक एक बल्टी जल चढ़ावा जाई। ए, तब जीजी जल्दी करो, जल्दी करो, नहीं पहुँच जाई हमन के लोग। तहाँ तो वैसे इतना बरुआरी है दादा, और बरुआर होई जाइए, बल पाई जाइए भगवान से। चल, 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 हले सुपला मुड़ब धर। ये कटुआ का हमरे सथवा गाय लो जीजी, वह गनवा जौन गाय है, बड़ा नीक लाग है। कवन वाला रिया? यह वाला जीजी, घर ही माँ मंदिर बनाई बा। ए तो जीजी यही गई है, गवई है तो दियर होई जाई, जान लियो। अरे रहे दे, तनिक भर कहा थी चल एक तो गाय दिया जाए और मेलाओ करे जाए, खरिया जल्दी कर। गाओ ललकी हाली। घरही मा मंदिर बनइबै, बाहर शिवा पूजै ला जइबै। जाइत है भैया लोग, बहिनी लोग, ससुइया और नंदिया से पहले। बतायो ना तो जने कि ललका दखिनहा बड़की जिज्जी जाती है जल्दी तोहरे लोग से। नाई बताइए क्यों रे, चल। चलो जिज्जी लपक लपक। आओ दखिनहिया हाली। चलो, चलो, हम पीछे में हई। आहि रे दादा, देखत है, हमन से जल्दी पहुँच गई। देखियो दखिनहा, लुसुर लुसुर लगाए रही नास भाई, पहुँच गई हमरे लोग से पहले ससुइया नंदियो। आही जिज्जी, तो हम का करी, हमारा कवन गलती? हो देख रिया छोटकी, हो देख रिया दतुली, अरे दुधवा दुहा वाला बल्टिया लाला तीनों आही रे। अरे जाओ भौजी लोग, अरे दुधवा दुहा वाला बल्टिया लाला चली आओ आए। मारे रे कोनो बहाना, ए ललकी दखिनहिया, कोनो बहाना मारे रे। रुक जा जिज्जी, हम मारी था बहाना। हाँ, जल्दी मार। अरे अम्मा, देखन हा बड़े भिनहवा दतुला बहिनी लोटा लोटी छकाए ली तो का करा जाए? यह कहा गा कि दादा बल्टिये सही जो लोटा ना मिले। बाल्टी से जल चढ़ाई है, वो दूध दुहाए वाले। जाओ भौजी लोग जाओ। अरे जीजी, इतनी दतुला बहिनी कनवा में झुमकिया देखो दादा सोनवा के, भला दाव देख के आज पहिने ही दादा। अरे पहिने दे, मेला में जइहे वैसे कोनो खींच ली। कहो, अरे ई दूध दुहाए वाले बाल्टी से तोहरे लोग जल चढ़ावे आहो हो शंकर भगवान का, नास भउ छिन्न होइ जाबू सभइ। अइया लोग काव सीख के नैहरे आए रहिउ, का तोहरे लोग का महतारी सिखाए रही? ओ बूढ़ा, बर्तन तौ बर्तन। अच्छा, तो बर्तन तौ बर्तन तो कुकरवा लइया होतियो, जौने मा सिटिया मारत है दलिया चुरवत हो, कुकरवा से जल चढ़ाई दियो। हाँ, थरिया लोटा कुल से चढ़ाई देती तब। अरे नीक के घसन घसन माजिस ललकी, भेद ना बताए ललकी दखिनहिया कि बल्टी भर भर जल चढ़ाइबे तो ज्यादा फल मिली। चढ़ावे दे इनके लोग का लोटा से तनिक भर जल। अरे जिज्जी, पहिले हमरे लोग पूजवा कइ लियो, नाहीं इनके लोग कइ लिया तो फला मिल जाई। और जनते ही हो, वैसे लड़ी लड़ी कचवाए रहती घरे और कचवाई, बल मिल जाई शंकर भगवान से। हाँ जिज्जी, कह दो हमरे लोग का काम करे का, घरे जाए का, तोहरे लोग अस्थले में पूजा करो, हमरे लोग जाए घर का काम देखी, जल्दी से पूजा कई का। अच्छा रुक जा, कही था। ये अम्मा, ऐसन करो कि हमरे तीनों जनी पूजवा कई के चली जाई, तब तोहरे लोग करो। ओ देखो, तोहरे लोग से पहले 5 मिनट पहुँचना है। अरे तो अम्मा, काम है, हमरे लोग चली घर करी हाली हाली, अब अपना और नंदिया सब आराम से आओ पूजा पाठ करके दिया रात तक। नहीं ना, पहले हमें ही चढ़ाई। पहले पहुँचा गया भौजी लोग, तो पहले हमरे लोग चढ़ाइब, रुकाओ। हो बहिनी, पहिले और बादी कवन बात भा दादा? अरे हम यह नाते जल्दी आना है कि जाई ललकी दखिनहिया के लइके झट झट कुल काम धाम कई ली, अब मेलवो चले खाए, तो बना खवा के माज धो कुरमुन्नन कई के चला जाई तो तनी मन लागी मेला मा, अब काम लटकाई के जाबे तो नाई ठिकाई ना। ऊ चाहे जौन होए, पहिले पहुँचन है तो पहिले चढ़ाई। हे शंकर भगवान, का बताई, देर होइ गए। जिज्जी, कह दो शंकर भगवान से एको बात ना सुनिए इनके लोग का। हे शंकर भगवान, एक काने सुनियो उनके लोग का बात, एक काने निकाल दियो। विश्वास ना करो, बड़ी झूठी निकुल। कह दी हमरी ललकी। एक बात सुन लो तोहरे लोग, ये अल्टी बल्टी से जल नाई चढ़ावा खाए, लोटा लइके आया है, पहिले हम चढ़ाई ली, फिर दतुली चढ़ाई ले, फिर छोटकी, वही लोटा से बादी में तोहरे लोग जल चढ़ाई लो और सथवे सब चलो। हे, तो का होई अब ललका जिज्जी? रहे दे, ज्यादा चिंता ना कर, बड़की जिज्जी कह दिए शंकर भगवान से कि एक काने सुने, एक काने निकाल दियो उनके लोग का बात। शंकर भगवान सुनबे नहीं करी उनके सबका, तब तो नीका है। हे शंकर जी, तीनों पतोहियन का एको बात ना सुनियो, जानत हो? अरे बड़ी झूठी निकुल, हमार बात पूरा सही है, मुड़वा बरवाई सनाई पाक गहा हमरे, उमर होई गहा है, उमरदार है, झूठ नाई बोलित, जमन किन का एक चीज ना मानियो, जो तो बुराई उराई करिहे हमार हमरे बिटियन का है। यह जिज्जी बूढ़ो कुछ कहा थी शंकर भगवान से, कहूँ नहीं ना सुन लिया। रहे दे, अब जेका मोही है तेकर सुनिए, और का करा जाई, जब देर होई गए तो का करा जाए। या दतुली, तै जा पहिले पूजा कइ ले। अम्मा, पहिले हम्मा करे देतू, दतुला दीदी के तो आठ आठ ठो लड़के हैं, हमरे तो अभी एक्को नाई है। सात ठौरा बेटवे हैं, एक ठौरा बिटिया ही, सोची थे बिटियावा का जोड़ा लाग जाए, बिटिया दुई चाही हमरे। हे अम्मा, ई सलाह बादी मा करो, करे खो पूजा तो करो हाली ना हमन करी। हाँ, हमरे लोग का तो चल के काम करे खाए। अब बूढ़ा जहाँ खड़ी हो तहाँ खड़ी रहाई दियो, हमरे लोग का कइले दे दादा पूजा पाठ, जाए दियो घरे। और ये आ कुल मिली इनके लोग बड़ी होशियार बनत ही अपने आप का। हो देखो, पहिले पूजा करें कि जने पुण्य इनके लोग का मिल जाए। आ तो नन्हाली। हे नहीं चाहिए दिल दुखावे के केहू के। देखे ललकी दखिनहिया, एक और दिल दुखाए रहती हैं। अब भगवान से कहती है नहीं चाहिए दिल दुखावे के केहू के। रहे दे जीजी, करे दे पूजा, भगवान जानत होने के लोग का कैसे ही। तनी जल्दी करो। काहे हा? पूजा करत के ना जल्द आयो, बताई देत हई। मांग ले रिया तन्हन का जौन जौन मांगे खस थिलई से आराम से। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। ए बहिनी दतुला, हमसे अब नाई चला जात हो। यह मना कहत ही पेड़वा तरा सुताइली तब चली भली भाई। का करे भौजी, गहुर बदन का है मोट टाट। हमरो तो यह मना कहत है कि तनिक भर चलो ही पेड़े तरे संथाइयो, फिर चला जाई अब्बा। कहाँ केतना दूर रहि गा मेलवा, मने यही खड़ी है और यही से साफ है वह देखात है पोखरवा के लगा। आओ चली जिज्जी, कटनी कटाई का हंसी हंसी खेतवा कहीं मेड़िया धई का पहुँच जावा जाई। गौवा जवार का मेला हो दादा, कहूँ इतना दूर थोड़ा ना है। मोटका भौजी मोट टाट ही तो थक जाती। है देखी ना, तू बहुत जल्दी आनी हो तो जाओ। हाँ, रुकी ना जाती तनी भर सुहता आइलो जब जिज्जी कहा थी। सुहता आइलो हो जिज्जी, वहाँ देखी ना, लबलबानी वही खंचा चाट खाए का तिया जुलेबी। अच्छा देखत ही बड़की जिज्जी, यह बतिया अभिन का ललका जिज्जी अपना कही है तब नाई कि कहाँ केतना दूर है, कही है शुरुआतवे मा। हम कह दी तो बहुत बेकार हो जात है। चलो दादा सुताई लो सब है, हमें ना लगाओ। आओ भौजी, अरे सही, तनिक भर थकवा दूर भाई कुछ कुछ। ले आओ दतुला बहिनी, बड़ा जल्दी रहा था, सबसे पहले बैठी गई। चलो जिज्जी तुहू बैठो। हाँ हो सही, तनिक करिहइयाँ सोझ होई गए। देखियो केतना आराम मिला बैठे। अरे सोचे रहनी कि अब क्यों कहूँ लम्बा चलब मेला देखे, बकिर तो बहिनी झिनको बप्पा कहिन कि अब की नाई लई जाबे, तब की कोयली का जोधा वाले मेलवा मा लई गवा गए तो हेराए नाई गए रही। वही कुल के रिस्क के मारा कहिनी कि चली जाब कि गाँव जवार का मेला देख ले, कहूँ नाई लई जा। आ जीजी नीक है, कबो कबो गाँव जवार का मेला देखे के चाही, पैदल आए मजा आवत है। अरे दादा, दतुला बहिनी के देखो, कस पेड़े तरे मूड़ ठेहुनी लगाए, बड़ी होशियार ही कुल मा दादा, दिमाग बहुत लगावती है ये। अरे पेड़े तरे जौन आराम से ठेकवन लगा के बैठी मूड़ा धई के। करिहइया हमार ज्यादा पिरात है लड़कवा, दुधवा पियत है न भौजी, एस करिहइया बहुत पिराल करत है। गाँव आँव के मेला मा एक फायदा है भौजी, साड़ी सूड़ी नाई बदले के परत है, जैसे रहो तैसे चल दियो। अरे बहिनी, साड़ी के नाव लिहो तो हंसाई गयन हो। अरे दादा, सुखिया भैया के मेहरारू बहिनी, काजर लगवाई जब नंदियन का सड़िया दी नहीं तोहरे लोग सब पाई है, तो वही में से चार पांच साड़ी हम्मे करती, ललकी करती, दखिनहिया करती, पछुआहिया करती, चौर मुसुक्कन करती। अरे दादा, वह दुई दुई सौआ वाला सड़िया धरे रही। आ जाओ जीजी, हम्मे कही कि आओ बिछ लियो, जौन पसंद हुए एक ठो लई लियो, पाँचो छो जनी करती धरा है। आ दादा, हम देखन सड़िया, हमरे बुखार चढ़ गए जीजी। आ वही दादा, एक दो ठो पहनी था बकिल तो नीक रहत है। आ जीजी, आजकल के जमाना मा के साड़ी सूड़ी करती तरसा है, सबके है। हमरे लोग के तो नीक रहा, का रे छोटकी? अरे तो हमरे लोग नंदी रहन तो हमरे लोग का नीक रहा, भौजी लोग का मध्यम साड़ी दिए ही। आ काव दिए ही दादा, हम तो नाई लिहन, हम कही दिहन कि दादा एक दुई पहनी था घरे, बकिर तो महंग रहा था। अब ये जौन पहने है बहनी, प्योर कॉटन हुआ है। अच्छा छोड़ो उ कुल बात, साड़ी सूड़ी का बादी मा बतुआवा जाई। ई बताओ काव काव मेलवा में लेबू सब है हो? आ जीजी, हम तो बाव एक ठो गुल्लक लेबै, वही मा 100-50 ऐसे जमा करा करबै, नने बोने कामे आई जात है जब नाई रहत है एको रुपया मौके से। हम्मे तो बहिनी एक ठो गगरी लेखा सिरका डारे का, अगर भुला बुला तो केजरी होसवाई दिहो का पहले बताई दी था। चलो जीजी, हम नाई भुलाबै, हम्मे गुल्लकवा लेखा ना होसवाई देब तुहें। लइके जुर 300 रुपया हमार डारी के खाता खोल देब, जान लियो बैंक हुआ। या जीजी, अब चलो बाऊ, जो संथाए भा हुआ। चलो, चलो, अब संथाए भन, तनिक आराम मिल गए। अरे, दुई चार खेत के नाघे है, मेलवा कहूँ दूर है। चलो भौजी लोग, अभी ठावे ठाव हजारन चीज खरीदबू सब है। यह मेला का जुलवा भी बड़ा बढ़िया हुआ था। अब चलब खाब। कहा बड़की भौजी, खवैबू? चलो बहिनी नंदी हो दादा, मुँह खोल के कह दो तो काहे नहीं खवा देब। चलो उठो सब है, चलो। हई खिलौनवा केतने क मनई? तुहैं केतने तक का चाही? आ मनई, कौन बात भा तुहैं केतने तक का चाही? ऐसे चाही 20 रुपया, 25 रुपया मा, और केतने का कहूँ, मने दादा, एक आध लाख लगाई देब का खिलौना लेवे करती? तुहरे तो बात से लागत है तू नाई ले पैबू। अरे हे मनई, कैसे कह दियो तू नाई ले पैबू? तुहैं हमरे लोग औकात तार नाई देखात है। केतने का बताओ निहुरी है तब से। अच्छा हऊ बताओ, जौन तोहरे अगवा है बड़का खिलौनवा, ऊ केतने का है? जवन हमरे अगवा हऊ 100 रुपया का है, और जौन तोहरे हथवा मा है छोटका, ऊ 50 रुपया का है। उहे बड़का दे दो 50 रुपया मा। ओ देखो, बड़का 100 में है और छोटका 50 में है, तो तुहे बड़का कैसे हम 50 में दे दियब? जाओ भाग जो, तोरे लोग के मान का नाई है, तोरे लोग नाई ले पैबो। ओ, तू तो मनई एकदम से घुरहु निरहु जाने हौ। यह जौन पकड़े निहुरे खड़ी है, यह दे दियो। तो लई लियो, कहाँ रोकी था ना लियो। ए जीजी, कह दी कि अगर बड़का वाला 50-50 में दे दे तो तू ले लेबू एक ठू। अब तोरे के हम का करे ले लेबे रे, जौने चीज का जरूरत है हम ओका लेबे, तोका जरूरत है तो ले अपनी बिटिया करती। मनई हो जीजी नाई ली है तो हम दे दियो हो बड़का वाला 50 में ना। अब देखत हो बतिये नाई मानती है, नाई तो अगर वनहू ले लेती हमहू ले ली तो केन दे देते तू किफायत से, तो वह ले ही के नाई कहत ही। तो वह नाई लेवे कहत ही तो कोनो जबरदस्ती लेवैबू का? तुहे जौन लिया है तौन लियो। अरे तो तोर बिटिया रोए रही खिलौना कती तो तै लिया थे, और हमरे झिनकुआ अब की खाए पिए के चाट ज्यादा करत है, ओका खिलौना उलौना के जरूरत उतना नाई नंगात है तो का करी? जीजी हो यह कम करा के लेवाई दियो जानियो, सलोनिया कहे रही स्कूटरी ले आए छोटका है। लाओ मनई हो बड़का वाला 50 में दियो। अच्छा भाग जाओ, हमारा और गाहक खड़ा है, हम वनसे निपटाई दियो। अब तू जाओ, तू ले भाई। अरे तो मनई तू जहाँ से लाए होबो अपन फायदा देखे होबो कि मने वैसा दूना तिगुना दाम ऐसे तोहरे लोग लगाए रहा था, धै न देते हो बड़का 50 में। अच्छा सुनो मनई, बड़का जाए भाड़ मा, तू यह छोटके कितने कहे रहो, 50 का ना? इतने जल्दी भुलाए जाती हो? हाँ, छोटका 50 में है। तो यह दे दो 25 मा। चले रे दखिनहिया, दिया तो दिया, नहीं चल दूसरे के यहाँ ले लिया जाए। हाँ, हे मनई, दे दो ना दूसरे के यहाँ बजाब ले लिया, बस रह जाबो तकता है। जाओ, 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 हम्मा बिलाई का नाई बिजनेस करे खाओ धंधा है अपन। जाओ, जे दिया तो सस्ते मा ले लो, जाओ, जाओ, दादा कहीं दे दिया, जाओ। हे चली रे, चल लिया जा दूसरे के यहाँ कम कराए के, बड़ा अपने आप का बना था, धरे रहा वैसा अपन, अब बिकाई नहीं निहाल होई तहार। जाई था धरे रहा अपन अचार डारे। कहा गए छोड़ दियो, दाम कम कर दो, ले लिया जा, तब तो नहीं मानत हो, जाओ धरे रहो। हाँ, हाँ, जाओ, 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 धरे हई, धरे हई। चली जीजी, जहाँ दतुला तुला बहिनी ही वहरिया। हे छोटका, दतुला तुला बहिनी कहाँ ही हो जीजी, और दखिना? अरे भौजी, गौवा के बगले का मेला हो के हेराई नाई, खरीदो अपन छिट्टा बही जहाँ जहाँ जौन जौन जेकर मन का है। अब बादी में इकट्ठा होइके चला जाई घरे। मनई फिरिंगी कैसा है? बहिनी पैसवा सोझे थामे रहो ना, कोनो झटक के लेके भाग जाए। दबकाए है, पकड़े है पेटवा के, तू खरीदो भौजी। कैसा है मनई? फिरिंगी 10-10 रुपया वाला है, 20-20 रुपया वाला है, बांसुरी 25 रुपया वाला है, गुब्बारा 5 वाला, 10 वाला, 20 वाला, कुल वाला है। एक सांस में इतना बोलो नाई जान पाएन, फिन से बताओ कितने का है फिरिंगिया? ले लो, 20 वाला है, 10 वाला है। उहे 20 वाला 10 में दइ दो मनई। जाओ भाग जाओ ऐसे तो। 20 वाला 20 मा कान कितना बेची डारेन, 10 वाला 10 में कान कितना बेची डारेन। अरे हाई वाला फिरिंगिया बड़ा सुंदर लागत है मनई। हाँ तो सुंदर तो तुहू लागत हो। अरे बहिनी, बड़ा मेहरा है मनैया हो। हम कहेन हाई वाला फिरिंगिया बड़ा सुंदर लागत है मनई, तो हम कहत है हाँ तो सुंदर तो तुहू लागत हो। हे मनई हे, जबान संभार के बोलो, हमरे गउँवे के बगले मेला लाग, अब जुतियाइब। काव कहो हमरे भौजी का, मारी जाबो अब चीन्ही नहीं परबो। ई ना जाना अकेला है मेला मा हमरे लोग। कहाँ हम ई कही था कि मेला मा अकेला आए होबू? तो काहे तू कहो हम सुन्नर? हमार फिरिंगिया तुहे नीक लाग, तू हमरे फिरिंगिया कहू बड़ा सुन्नर है, तो हमहू तुहे कहि दिहन, तुहू तो सुन्नर है, तो सुन्नर का सुन्नर ना कहब, तब का छछुन्नर कहब? का होई बहिनी, खरीदी कि ना हो? जाओ भौजी खरीद लो, अब की कुछ कही तो लतियावे लागब यही। लेकिन बहिनी केहू से कहो ना, नहीं तो सब काव कही जे सुनी कि ललका का मेलवा मा एक मनई ऐसे कहिस। नहीं भौजी, केहू से नहीं कहब, केहू नहीं जान पाई, तू जाओ जल्दी लियाओ। लाओ मनई। अरे ऐसा कैसे मोल भाव करो तब? अच्छा तब 20 वाला 15 मा दइ दियो ना, तो दुई ठो ले लेब जोड़वा है। छोड़ दियो किफायत से दाम मनई, तो ले लिहे भौजी हमार जोड़ा। तुहरे भौजी का कह दी कि हम्मे से तिये दइ दो तो दइ देबू? हाँ ही बहिनी, देखत हू का का बोल जात है हो। भागी चलो भौजी यहाँ से, चलो जहाँ भौजी ओजी लेत ही बड़की वहाँ। नहीं बहिनी, बिना बनाए दिए न नाई जान ललका, वही हम नाई कुल बर्दाश्त करब। हे मनई हे, अब की जब मेहरानियो तो पकड़ के वह तार मोछ दाढ़ी न झलुआ झूले लिहन तो असिल ललका हमारा नाव नाई। अब तो मजा ही आई जाई जो तू हमें छुई देबू। या बहिनी, अरे तोरे भैया भैया साथे आइले नाई है, और फायदा उठावत है लेडीज जानी का है, जानियो, कहा था छुई देबू तो मजा ही आई। अरे बहिनी भाग चलो हो, यही मा इज्जत पानी है, और दिन बैठक जात है देखत हूँ, मर्दे साथे नाई है। तो हम तो पहले में कही था भौजी, मेला मूली में मेहरे मनई मिलाला नीक नाई, भाग के चलो यहाँ से। अरे काहे जाती हो, लइ लियो, लइ लियो। चुपाई मारे रहे दहिजरा पुत्तो से कुछ नहीं लेखा मेहरवा। ए बहिनी चलो, गरियाई दिहे बाटी दादा, गरियाई दिहे बाटी, जल्दी चलो। मेहराऊ। कुछ भी हो, जुल्फहिया बड़ी सुंदर रहली। हे दतुला बहिनी, तू तो गुब्बारा उब्बारा ले लियो हो। हाँ भौजी, गुब्बरवा में फायदा है, एक एक ठौरा पकड़ाई देबा, आठो मिला खेलिहा। अरे दतुला बहिनी, हम हो जिज्जी हो खरीदे लागन स्कूटरी। अरे दादा, दमवे नाई करे कम। ई तो कहा छोटकी बहिनी रही कि दादा कम वम कराई के दूसरे दुकान पे लेवाई दिही। ऐसे कुल ठगाला मेलवा के दिना भौजी लोग, दुगना तिगुना दाम चढ़ाए रहा था। हम ही होशियारी लगान के दियो खो दियो, नाई से धरिया रहबो बिकाई नाई, तब मने बदिया मा माना तब दिहिस। अरे दखिनहा भौजी के देखो हो, गुल्लकवा खरीद के जुरतिन्ना 100 रुपया खोस लिही। हाँ तो बहिनी, जौन मेला से रुपया बचावा का डार दिहन गुल्लकिया मा, जान लो मेला से खाता खुल गया। अरे चलो रे, अब कुछ खैलो वैलो जाए, कब्बे से सामाने होत है खरीदारी। या जीजी, चलो घर ही जलेबिया खावा जाए। हे हाँ भौजी, चलो बढ़िया जलेबी घर में तौलवाओ और खा लिया जाए, तब चला जा घरे। चलो देखी तेलावम छनात होई मेलावा में, घुरही जलेबिया बिकाय पिया मेलावा में। वाह रे दखिनहिया, खाए में बड़ी तेज हौ। चलो बड़की भौजी, पेड़वा तरा वादा करे रहू खवैबा, चलो। चलो बहिनी, कहाँ कही थे नाई खवाइब, चलो हो हे बहिनी छोटको, चलो। आओ, आओ, चलो लपक के। कैसा दतुला बहिनी आपन निकारे रहती गाँव। चल, चल बड़की जीजी खवावे का हमरे लोग बच गई। हे भौजी, वह छाना था, बड़ा बढ़िया छाना था, ओकरे के ढेर भीड़ है, आज चली, वही जलेबी नीक होई। हे हाँ हो। चलो दादा, खावा जा छक्का। हे गरम जलेबिया छनात है या मेलावा में, गुरही जलेबिया छना या पिया मेलावा में। बड़ा फासट भागी सब भर्रा से। अरे तो का करे, सब थका नाई है, तनिक चलक सुहता कोई खाई है जलेबी उलेबी। या भौजी, अपने गगरिया में पानी भर लिए होती तो जलेबिया खाक पनियो पी लित लगे हाथ। अब भागो बहिनी, जरूरत से ज्यादा सही तू होशियारिया मार आइलू। चली गगरी में पानी भर के ढोई मेला में नहीं, खाई पी लो, ही चल कर राही में नल पर पी लियो कहूँ। बड़ी डाइन ही भौजइये। कै किलो लेबो, कितना तौल दी? अरे अबही खाए के चीखत ही है, चीखाई दियो, चीखा करती नहीं है। नीक है जलेबिया, कुरकुरो है, रसो है खूब। एका चीख ली मनई तो एक ठो और दियो चीखे का, तब भौजी हमार तौलवई है। मने तुहा हम बौरहा देखात हई, एक पाव का एक छत्ता तो तू बड़ा का उठाई लिहू। जब तुहसे कहन है कि वही में से एक टुकड़ा चीखे करती उठाई लियो, तो तू महा भारी छाता उठायू, एक पौवा का है, और एक पौवा फिर तुहे चीखे के बहाना हम दे दी, आधा किलो तो ऐसा होई गए। हम नाई समझ पाई थी जलेबी का कौन चीखब उखब का, जलेबी चीखे लागा, सोझा तौलवा के ले ले जाओ, खाए को तो खाओ। हाँ, बहुत बढ़िया है मनई। अरे दादा। कितना कितना तौल दी बताओ सब है। काहे जल्दी आन हो मनई, रुका हो, अभी एका खाए का एक टुकड़ा हऊ वाले थरिया के चीखब। चासनिया बड़ा मीठा है। नाहीं, ये बिल्कुल नाहीं बा, हम चीखा के नाहीं बा, हमार उहो कुल एक्कै मेर है, 10 मेर नाहीं छानित है यहाँ, तू होशियार ढेर देखाती हो। या भौजी, यहाँ का चीख लिहन, अब चलो दूसरे दुकान की चीख ली, तब वही तौलवाओ और ले ले घरे चलो और थोड़ा थोड़ा खाओ सब है। चीखे के बहाना पेट भर लेब। ठीक कही था ना भौजी लोग, चलो दूसरे जगह चीख ली और वही ले लियो, ये बड़ा टेढ़ देखात है। या जीजी जानत हो, अरे दतुला बहिनी यही बहाना पेट भरत होई है आपन। आ जीजी यही तौलवा ले, यही से बहुत मनई तौलवाए देखेन है। और चुपाई मार चलो, और कुछ ना खाए पिए के सिस्टम राखो मेला मा, नाहीं तो दतुला 2 किलो से कम नाहीं खाई है। सही कहे रे ललकी। खाए, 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 खाए लगाए ही, ओकरे बाद चीखे के बहाना एक पौवा सही भारी छत्ता उठाई ली। ओकरे बाद कह दिया दूसरे जगह, अब ऐसे चीख चीख पेट भर ली है। ओकरे बाद कह दिया भौजी हो, हमार संतिया तौलवा लो, घरे ले चला। हाँ तो जीजी जानत हो उनका आदत तो होशियारी खेलो। लाओ बाऊ तौली दो 1-1 किलो, 3 किलो तीनों जनी का। हे छोटकी, वहरिया का देखत है रे? आओ चीख लेता हूँ। अरे मेला देखी थई बैठिया बैठिया और का। रहे दे अब चीखब जब भौजी लोग दूसरे दुकान पे तौलवाई है तब। जीजी इनहू होशियारी में होई गई, सतर्क रहो नंदियन से। हाँ रुक जा, रुक जा, बोली था। लाओ भैया, कह दाई कही, 1-1 किलो तीनों जनी का संती तौल दियो। काहे भौजी लोग, खाई लियो और तौलवाई लियो तब चलो, घर का अलग, खाए वाला अलग। हाँ हो भौजी, खाए वाला ही खाई लो ना, तब घर वाला ले ले चले आओ। आ नाही बहिनी, नाही इतना टाइम है, चलो दादा थका लग गए इससे मेला करत करत, तौलवा ले चली तो ही घरे खाई जाई। भौजी धोखा दे दिहु, कहे रहू मेला में तौलवा खवैबा। हे भाई नंदी भौजाई के पवारा घरे गायो, झट से तौली ले ले जाओ, तोहरो दुई जनी के चाही कि खाली तीने जनी? लाओ आधा किलो हमरो तौल दे, जब हनाई खवैया भौजाई लोग। आधा किलो हमरो तौल दियो मनई, भौजी लोग लई चलत है 1 किलो, का होई ढेर कुल झौआ भर। खाती हो जीजी, ससुरैती हुआ सब जनी, नैहरे आही, 1 रुपया नाहीं निकरत है। कंजूसिनियो लोग आपन आपन बचा के हमरे लोग को उड़वावत ही। चुपाई मार हमरे लोग होशियारी लगा लेन, का करे खाए। आ जीजी चाहे जौन होशियारी लगाओ, 1 किलो ले ले चलल जात है, एक एक टूका मिली घरे अब देखियो। अरे अब्बा यार वार वही है, बस आधा किलो चुप्पे से खरीद के गगरियन धई लेबा, तीनों मिली राती खा लिया जाए चुप्पे। लाओ मनई हमरे तीनों जनी का 1-1 किलो और दोनों नंदी लोग कहीं आधा आधा किलो। तौल दियो कुल कितना होइगा, 4 किलो ना? हाँ, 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 हाँ। हमरे वाले में घलुआ धई दियो थोरे घलुआ। जा तू तो जौन मेरी हौ। तुहे दलिद्दरिन देखात है का मनई? नाही, हम्मे तू सेठ महाजन साहूकार देखाती हो। लइके जाओ से जलेबी, हम्मा का मतलब है। चुपाई मार के तौलो, बकवास नहीं।